छोड़, मारबे ते? मारब है ये, मारब है ये। मारबे ते? मारब है ये। मारबे ते? चाचा, प्रताप को बोलो, आज इनको हम मारब। ओहू बात करे, बात देख लिया। अबे, अबे मारे रहा है। काय मारे रे? प्रताप का जनी कहाँ चला गए? मिल जाए आज बस, आज इनके गोड़ हाथ तोड़ देब। अपने आप को जौन लॉर्ड गवर्नर समझत है ना, निकल बाहर। ए, ए, का रे? निकल। इतना बड़ा गुंडा हाथ है। का बा हियाँ करता? हाँ? बोला अपने पूत का। काहे का? कितना बड़ा लॉर्ड गवर्नर है, आज उनका बिना मारे जाब ना। चला जा चुप मार के, बिना मतलब का भाई कतो होए, अब भाई निकरे घर से, तो तोहार मुँह ना लाल कइ देब, बताइ देत, और दारू पी के आवा जिन कर रहे हमरे दुआरे। के का लाल करे भाई? दूध के दूध, पानी के पानी होइ जाती छाए। पहिले तनी ठीक से खड़ा होए सीख ल्या, समझा? अपने ताप नाहिन देही मा आया हियाँ गुंडई करे। तो तू का कइ लेबे हमारा? चला जा, मूड ना खराब करे यार। तो हमारा कुछ ना कह सकते, तोका हम बता देई। चला जा। हाँ, आज ही हो गया फैसला। बात है, फालतू जिन चला, कतो से आवत है, मूड हमका ही मजाल हो, हमका हाथ लगाई है। ये का करे आया? तोसे का मतलब, हम चाहे जहाँ आई जाई, तुमका रोक सकत तू का है? जा अपने दुआरे। ना जा पाए। कहाँ गए प्रताप? पानी लगाए हैं खेतवा में। बस। काहे का? अब रहाई दे, हम जात ही उठान से हम फैसला कइ लेबे। कहा तही बिना मतलब के जिन जा। का करे भैया? बिना मतलब के नहीं। अबे तो हमरे बाबू आई जात रहे, हमरे बीच में बोल देते हैं ना। तो बोलवावत ही तोरे बाप का। हमरे बाबू हो ना, तोका हम बता कहाँ गए? चला अब गए देखा का? इनका हम बिना मारे रहब ना। बाबू तोरे गए, चला गए, छिन होइए। जाए, चाहे जहाँ जाए, हमसे का मतलब है? कहा तही चला जा घरे सीधा। तोका एक चीज बता देते हैं, तू हमरे बीच में जिन बोला बस। तोका हम बता देते हैं। रहाई दे, रहाई दे। धक्का मार के निकाल, जा, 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 हट जा, जा, तू जा। हमरे रास्ता से। या थोड़ा मुँह जिन लागा करा। और हुआँ जात है तो भाई इनका थोबरिया हाँ, दे तो भले। ये आनंद। जा, जा। हरामखोर का। आज कितना बड़ा ज्यादा हुई आज इनका हम अब हमें बाबा इनका तो सुधार दी थे। जाए, पाई जी सही होई। हाँ, समझ गए भले ना? है ना, और रहनो न ले हम। दिमाग खराब कर दी ससुर। का जानी कहाँ कहाँ से बेवड़ा आ गया अपने, अपने बाप का बर्बाद कर देने, अभी हूँ आवत हाँ ससुर। बाबू। अरे, खुश रहा। कस हो? हाँ। ऐसे वही लेती नींद आई है। खाया? हाँ? खाया का? ना, आई अबे खायो, ना, ना, धरी लगी हूँ। बिना खाए सोवत? ना, गा रहे है, बिया का है। कोहड़ा बोए के हम सोचत है, अलुइया हम कोहड़ा बोए देई। बोए द, गर्मी में का करबे करी। हाँ, पड़ा रहे खाली बा, अलुइया खोदी है। तो वो कह रहे ना मिला बिया ना। का बढ़िया वाला आवत, हम देई थे, तो उहे आए बैठे हैं। ओकर बाद ऐसे लेट गए, नींद आ गई। और तो ठीक है। सब बढ़िया है। बाबू, चला खनवा खा ले। और बहुत लेट होइ गयो, ट्रेनिया लेट रही का? हाँ, लेटे रही कुछ। अब भाई आजकल लेटे चलती है। अच्छा, ठीक है, जा तुम लग जा ना, बैग लग जा। ले आप भैया ऊपर जाए, ऊपर कपड़ा उपड़ा बदल ले, फिर खाई थे। अबे नहीं खाबे? नहीं, अबे खाई। खाई ले, अरे, सफवे चला खाई ले, का है? कहाँ पर? प्रतापो का हाँ बे पानी लगाए यहाँ, आई जाओ नहू। हाँ। और तबीयत पानी ठीक है? हाँ, हाँ, वो सब बढ़िया है। कहते कितना बरे बुलाया, इतना भाई समझ ला काम चलता है। एक तो लगन ही है ना, रातों दिन, हाँ, बात सब कुछ सही है। रातों दिन प्रिंटिंग चलती है। वो हमें तनिक बात इहे फंस गए कि वह जौन उनका बुढ़ऊ बेटा न मनोजवा बा बेवड़वा। हाँ, हाँ, हाँ। एस पियत है, तोहसे बतावत है, एस पियत है कि 24 घंटा लैस रहत है। मतलब खाली रहबे ना करते, सोचा कि ऐसी फुर्सत में बात कर ली, बिना पे में ना पउबे समय, महीनन बीत जाए लखत लखत। और उनके बाप परेशान हो गया है। जाए तो का जरूरत है ऐसी मने बातें करे। बतियत पूरी सुन बे। हाँ। पाँच बिस्सा बेची उड़ाइन ना, इन्हीं कहे से। अच्छा। तो ठीक है, तू पिया खा अपने घरे रहा ना। पी के तू कुछ उनसे फोन पे बात वोत भय रही का? अब एक दिन जनते आज पी ले थे, फिर अकेल, अब पूरा साथे पढ़े रहे नहीं। हाँ। हमें लगे एक दिन 11 बजे रात की फोन लगाए। हाँ। मार दुखड़ा रोवत रहा कि यार 100 रुपये भेज देते हैं, फिर ओकरे बाद हाल चाल ऐसे पूछे लागे का होता है का, तो ऐसे कुछ बातचीत हुई है। तो उनका तू बताए देहा कि का कहा थी मेहरारू के हमरे काम ढेर पड़ जात है, और का कहा थी वो छोटका भाई करक मेहरारू वहाँ वो करबे ना करती। एका सब तो हम नहीं बताए, मतलब वैसे बतलात रहे, बस वैसे बात भय जो हम कहे मान ला भाई दुल्हन यहाँ नहीं, नहीं, धीरे धीरे अपन काम सीख जाइए। हाँ। ये ना सब तो बात तो नहीं करे उनसे, मतलब। आ हियाँ आए के वो जौन ते दारू पी के हुआँ घरे में गए, हमका पता ही नहीं, हुआँ घरे में गए, उनसे का कहा थी, प्रताप से कहा था कि जौन आटे, तू भौजाई से हमरे काम करावत है घर भे जौन आटे, इनका फुर्सत ना देते, अपनी मेहरारू बैठाए रहा था उल्टा सीधा, वहाँ प्रताप भड़क गए, कहा था भैया मतलब अब बहरे वालन की सब बात बताइए, बहरे वाला आए के ये हमरे घर के फैसला करी, हमारा घर कैसे चले। नहीं, ऐसी बात नहीं करे, लेकिन यही बरे वो रिसिया गए, कहे नहीं, अब भैया आवे ही हमरे सामने बात करें, ऐसा ठिकाए या तो इनका समझाए दे कि ये हमरे दुआरे जी ना आवा करें। हम कहे, मैं बात बढ़िया ऐसी, अच्छा बेटवा, 2 दिन के चला आवा, वह या तो का कहे, समझत नहीं आए। लेकिन उनसे ऐसी कोनो बातें नहीं भई रही। हमसे कहें, "भैया, 100 रुपये भेज दे, बहुत देर हो गया है।" कतई जिन 10 रुपया जिन भेजे, 100 रुपया बड़ी दूर का बात किया। बाबू, जानता है, आप साथे पढ़त लिखत रहन, पढ़त लिखत रहन, कौनो उस काम एक मांगे द्या, मदद करा, लेकिन दारू पिए बरे ना आए। नहीं, दारू भी ना मांगे, हमसे कहें, "बाबू, बुखार आ जाते हुए दवाई ले।" रात की 11 बजे। अच्छा, हम सोचे, मान ला, 10 बजे उनके बाप के रुपये कहाँ, उन पेंशन को खुदे ना देते न उनका। धोखा हो गया। धोखा का मतलब अब उनका अब आ गया है ना, अब उनका कायदे समझा दिया। समझ गया कि नहीं? कपड़ा उपड़ा। हाँ, जा। हाँ, ये है, बिना मतलब दूसर के बाबा हियाँ कुछ भी बोले। ल्या, 5 मिनट और रही हो तो होई जात, आला हमा लगा तो फिर पूरा भरे, दिमाग खराब होई गया। आज लाट गवर्नर समझे दिन दिखाई गया तो आज बताई। चली घरे खाए ओली, भूखो लागी यार। ए, रुक। तो रुक, कोई जाए, आज तोहका बताई दे। आज तोहका हम बिना मारे रहब ना। इनका बेद निचकान है आज ज्यादा। हाँ। ये आओ। ये आओ। का बा? तू कितना बड़ा दादा हो गया, पहले ये बतावा। तू ज्यादा अंग्रेज हो गया, वहीं से रे रे। का बा, हैं? अंग्रेज नहीं। हाँ। जब तोरे किहाँ गए तो हमका काहे मारे तेली, पहले बताओ। का? जब तोरे किहाँ गए काहे मारे, पहले बताओ, हैं? अरे तो भाई, तू कहीं मरबे दे हमका? अरे, छोड़, छोड़, छोड़ बात। तोहरे हम धर देब वहीं एक आध लात ना, सही होइ जाबे। छोड़। का बा? छोड़, मारबे ते? मारब है ये, मारब है ये। मारबे ते? मारब है ये। मारबे ते? दिमाग खराब होइ गया। का बा? मारबे ते? मारब। मारबे ते? मार! मारबे ते हमका? अरे! दिमाग खराब कर ले। अरे, आले तोका हम छोड़ब ना। जहाँ मिलबे तोका मार देब जान से। बे हमका जनबे ना, बे हमका तू मारे कैसे? जब तक तोका हम जान से मार न देब, तो हम तोका अरे मनोज भैया, काहे मारे रे? अरे यार, काहे मारे? अरे हम ना मारते काहे मारे? पहले छोड़ बताओ। यार हमका। अरे होश में, मार दे अरे हमका। होश में जा यार। मार दे हमका। अरे यार, छोड़ दे। मार दे यार हमका। तो होश में आ कि ना, हम मारे हैं मार तुमका? दे। छोड़ हाथ, मारबे तो हमका। अरे यार, तुमको पहचानता, हम जितेंद्र ही। कहाँ गए पहले बताओ। के? वह परतपवा। आरन का? मारे हैं। उठ बे यार, पहले उठा। मारे हैं आज उठा, हमको। उठा। मारे हैं? एक हम छोड़ब ना अच्छा, यार। उठ बे, छोड़ बाद में, चला उठा। देखिया, देखिया। छोड़ब ना। क्या हो ना है यार, तू अपने पी के इतना टुल्ला गिर पड़ा अपने के तो मारे। आवा। चला। आवा सारे। चले बे घर। ओकर बिना मार दे रहा, छोड़ब ना। अरे काकी ही वह यार, वह ना वह, चला। कहाँ चलता तू, पहले बताओ, हमके ले जाके। तोहरे घरे। तू हमरे घर का कह जाबे? अरे यार। चला जा, तू रह जा तू। चला जाबे? जाए दे। हाँ, अरे यार, जा। जाए दे। चला। जाए दे तू हमका। जा, चला जा भाई। यार, चला यार, तोहका पहुँचा दी तोहरे घरे। तू कहाँ का सार, पहले बताओ, बताई। अरे यार, हमका का पता यार, कहाँ का ऐसे पड़ा रहा है, तोहरे मुँह में कुकुर मूत देत ना सब। ये का इतनी बड़ी औकात की है यार? कुकुरवा होता है, जानते हैं, अगर आ जात तो। बात तू कर, लक्खू चंदन हो जा कर, तोको बता देते ही हम। हम लक्खू चंदन, हम जितेंद्र है यार, चला। तो हमके पता बताई दे कौन गाँव है, बस उनका हम उनके हम जान लइ लेब। अरे यार, केहू ना मारी तोहका, तू फालतू यार, तू शंका होइ गया है, गिर पड़ा है, अपने कहा था मारे है हमका। दिमाग खराब कइले हैं लाइटियो वाले। पता नहीं कब है। का सो? हाँ। होई कि भैया? होए का, आगा 5 मिनट और रही होत, होई होत। ए, काहे मा? एकवा दबे बचा है। हाँ। लाइटे 20 दाँ कटत ही, हवे ना आया है। पनियो कमाई देत है। अब दिमाग खराब है, वैसे खाए ना रहे, जौन है मनोज। हाँ। हुआँ पहुँच गए, कहत हाँ करे हियाँ आओ। अच्छा, आए रहेन हियाँ। आए रहेन हैं, तो उनका कहे जा जिन, ना माने, हम कहे जाए जा भाई। हाँ, तो मारे वहीं गिराए के। भले क्या, बहुत सही कही है। कहत हाँ कल का करे, हमका तय करे, हम कहे अब तो काम दैन दी। संकोच तो करे, लेकिन मारे फिर। भले के। गिराए के। वहीं परा हाँ, पता ना बाटे जा, जा। हो सही है तो पूरा ओवर हाँ। हाँ, तो ओवर ही रहेन, यहीं रोके, हियाँ हम का करत रहेन, हम कहे जा, चला जा। और गा है पानी लगाए बा। ज्यादा बढ़िया है। जा तू हाथ गोड़ धो ले, चला, हाँ। खा लीन जा, आ यहाँ वो तोरे भैया। हाँ। हाँ। आज इनका हम तोड़ के भाग अरे यार, हमका थका डाला यार। देखा, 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 देखा। जानता ना बे हमका। एक बात सही में डबल जोर हो जात है। निकल बाहर। बैठा, बैठा, बैठा। निकल बाहर, हरामखोर। केका बुलावत अपने बाबू का? जानता ना बे तू, मार के लाटा कइ देबी यहाँ तोका हम। अरे तोहार घर आटे यार, ई घर पहले देख रहे आप ना। होगा ये कौन जरूरत है लिया आएगा? तो कहाँ लेके जाई? कहाँ लेके जाई बताऊ बे? ओकरे घरे लिया चले गए हमका। अब हम लेके जाई थे, बतावत है। काम का लिए चला हमारे घरे। पी के हियाँ चली, हम दूसरे के हियाँ पहुँचाई, तोहरे के पहुँचा दे। ना बे तू। के का? हमका जानता ना तू के ही। अरे यार, हम तो मार कैसे हैं? हियाँ केहू ना, ठीक है? काम करा। हाँ। तू हमका लिए चलता कि नहीं? अरे बैठ बे यार, हम तोका लेके जाए हम। आज इनके हम छोड़ो ना। अबे हमको जानते नहीं। ए बाबू आए। नौ कहाँ ससुरारी? हो गया फ्रेश? हाँ। चलो ठीक है, उन्हों प्रतापो आ गया, हाँ। ठीक है, ठीक है। और भैया? ठीक है। हो गया? हाँ, खेतों? हो गया, नहीं, लाइट। आदमी लाइटिये काट लेता है सारे, पता नहीं का करता है कि एकदम कचर, कचर, कचर के हिम कई दे यहाँ। चला खाए लीजिए, हमें भूख लगी। हाँ, हाँ। हाँ। चलो। चलो, चली। चलो, खा ली। सब खा पिए तो मजाल ना के पियाज काट दे, पानी धई दे। यहाँ एक पिछुआरे पहुड़ी है, अब उनका रुक जत बतावत ही। अक्का रे, त हियाँ एक पिछुआरे पहुड़ी है? आय? गोड़ पिरात रहन अम्मा। हाँ, गोड़ कहिया रोजे पिरात रहत है। तू पियाज उआज ना काट सकत है, पानी ना दे सकत है, सब खाता है तो। चली हम कहि दी सबका। कहि दे चलो यहाँ प्रताप को दवाई क्या? खाई लें तो। ठीक है। ठीक है, तो जाकर भाग जाइए जगह। बर्तन वर्तन हो जोन बाकी होए। इतना ये आलसी हो गया, इनका बस खटिया कर दो रे, कह दिया बस। इनका कौनो काम एक जिन का है, इनका रोज पिरात रहे, खाइए पिए है ये ना, वो चाटे दे दे बस समोसा चाउमीन। देखा था इनका खेत देव जाऊँ ही नहीं, इनके गुजारा होई ही, हम ना खवाए पाऊ। एक ही बात दिन भी लगी रहा था बड़कई पतोह हमारे। अब ये आलस के मारा बैठे बैठे उनका कुछ करे जिन कहा। यहाँ कुछ बोलबे ना करतन, कहीं जाए दे, जाए दे, खोपड़ी चढ़ाए रहे आई पड़ता वो एकदम से। हाँ। जब देखा तब। तो मसाला कमाला और का। खा ले गया? हाँ। आ कहा तही? एम बैठी गई खड़ा। आ कहा देखो चला जाए दवाई ले आज दई दे, नहीं तो बोला जो नहीं पहुँचाई दे। जब देखा वहीं पहुड़ी रहेगा तो अगवारे का तो पछुआरे। ओका यार जांच कराए ले अगर कौनो तकलीफ हो अरे, तो। ओस कुछ ना भा, भौजी, वो नहीं सब करती हैं, वो नहीं बढ़ावा। ना, वो आलसी बा बेटवा। आलसी बढ़ावा देबू, जब उ अगला करे के कहे तो कहिए रहा दे, हम करता हित के करे, के हो न करे। तकलीफ हो, दवाई वाई ले ले, पैसा ना हो, बताओ। अरे यार भैया, सब चीज बा, कुछ ना भा, अब न, आज के युग में। अरे हम कहते वो रोकत यहाँ बड़वारी है, तो इनका खुद चाही छोटवारी अलावा कैली। जबरदस्ती अगर जगरे ना आए ना, अरे तो सब मर बिला अपने बुद्धर रहा है तो का दिक्कत यह है? हम कहत ही जब वो काहे पर करे ना देती? जब वो जाए करे तो थोड़ बहुत तो करे। अरे तो जब रोक देंगे तो हमका का? तो ये आलस हमारा अपन चली जाओ सुबह, हाँ, तो सुबह भाई बा। कहीं न चला है। आलसी होत होत एकदम से आलसी हो जाएंगे। बिहान अपना के एक लोटा पानी न लेंगे तो कहियो बता तो वही देंगे पानी ना, वही ना देंगे पानी। फिर वो बाद में किचाहिन होए घरे में। काम कौनो करे तो रोका ना, हमरे सामने जब कहत यहाँ रहा दे लेटी, यहाँ लेटी रहा दे, अबे कई दिन भवा भा। हाँ, तो करे मुझे कमजोर यहाँ, वो खुदे कहत यहाँ कमजोर यहाँ, तो अगला हम तो आराम पाउब, तो आराम करबे करब। समझा दे, जैसे कह दे, हियाँ रहा खोए, नहीं तो तू चली जा नहीं घरे। जा समझाओ। फालतू, फालतू बकता ही होत है। ओ यार, उनका कहीं तो ऊ खराब कर, कहीं कई ले, अम्मा ओकर जिए ना आए ना। वो एक बार मैं आई जाती। अरे भैया, नहीं नो सर, यहाँ तो इतना ना होत। बिहान देवरान जेठान यही, बिहान वही जब चालाक चतुर हो जी है ना, तो नहीं उ करी है। हाँ, ये बात तो है। समझ गया कि नहीं? इस तरह ना होता है। हम कहा था उनके पातर छीतर यही एक मारा उडरा कि अब मैं रह जाए, का भाई हम तो दिग बेनाम हो जाएंगे। तो इनका सोचे चाहिए कि तो वो तो कहा था ही। गिलास बर्तन धो दे, हाँ, कुछ ना कुछ भाजी कटाए दे। कमवा करिए, कुछ ना कुछ शरीर में फुर्ती आए खुदे। अरे रोटी बेलाए दे, हम कहा था रोकती नहीं, हम तोका रोका था, तू कमा जिन जा, तोका तो लाग रही चाहिए। हाँ, सही बात है कि हम कमा बतावत हा तू। ई खुद आलस हमारा चली जावत जांगर चोराई के अपन। दिमाग खराब है। आ तुहूँ दुल्हन के समझाए द्या कि जौन करे, करे द्या। समझ गया कि नाय? नाहीं भियान बहुत गढ़ाई जाए और ओका हरामखोर के फोन कराए, उनका एक दाँव कायदे समझा, हमरे घरे जीना बा, घरे में भी न जिन डावा, एका बता देत है। घरा आवत उनका बांध के मारा। वह कहा तही। हमरा, हम ना रहा, दोस्त हमारे हैं, तो आप इनको हैं, बांध के मारा उनका। हाँ, तो ठीक है। जाई देख ली तनिक। हाँ, जा, जा। ये कहाँ जाता है? का बा भैया? का भा, का ना भौजी, एक चीज तोहका और आज बता देत ही। का हो? ये अगर कुछ करें तो रोका जिन, बिल्कुल जिन रोका, नहीं खराब होइए, ईमान चला, मूड होइया है खराब एकदम। का भा तू का? चार बात हम सुना जात ही कि इनका का भा है, का भा है, अल्ट्रासाउंड करा दा, इनका नैहरे पहुँचा दा। के कहत रहनी का? आय अम्मा बाबू और सबके है घरा में। अब ये कुछ करन मना जिन करत, तू उठ जा, इनका कराई दा, हम इतना जानित बस। अरे हाँ, बिना जीव के रही नहीं तू। जीव को ना बोलावत, बताई। ए छोटका, छोटका। जीव के ना, यह नहीं आवत निक तो। यह कह के तो एकदम सही सही जीव के ना कह देती है। अरे गलत ना सोचित भैया, आराम से पाई है तो लेटबे करी है। बैठा। तोहका बता देत ही, अब सारा काम करबू, ना हम पहुँचाए आउब, लियाए ना आउब जिंदगी में कभो। नाही, सारा काम न करिहे, हम कराउब इनके साथे, ऐसे है तो। हम करे थे दीदी, मना करा थे, ले, काहे के मना कर तू, काहे के? चल, अब ठीक है, अब करा, करा, जानती है। चार बात हम सुना जाए, जौन उनसे आए, करिहे कि ना करिहे, ये तोहिन के कहा थी, अकेले उहे करत करत मारी जाती है। अब करा, करा, तोरे सथवा हम कराउब, जौन न कह पउबू ना। दिमाग खराब हो गया। का है, अम्मा बाबू को खराब लागत है ना, और बहिरो को मनई कहे लागत है, और हमका तो भाई हरदम लेटी न रहा करा। हरदम नहीं लेटी आज के युग में के का हाथ गोड़ ना पिरात है। तो और रहा। चला छोटका, अब करा, करा, सब जानती चला है। छोटका करा, करा। चला अब करी है, अब चला। पच्छन का न लेबू, बता दे। हाँ, न लेबू। हाँ। काली का बिगड़त रहत। तुहिन सब कर दिए है। बाबू। हाँ। कहा था ही दादी ना दिखाती है कहाँ गए? आ रहे मौसी के बेटवा, उनके नाती भा है, वो लिया आए गए इनका। ओहो, न्योता करती हैं। और हम कहे, "जाए, जा, चली जा, का तो वैसे ना जाती हाँ, होती।" थोड़ा मन आन दीजिए। हाँ, तो एक मारा हम हो जो ना पे। बताया? बताए, तो नहीं, फिर कहत यहाँ हम कहे, हम कुछ ना जानी। उनके सामने न कहत यहाँ नहीं रोकत ही। हाँ, तो ठीक है, कौन बात नहीं। के रोकत? का दिक्कत है भौजी यार? रोकत, दिक्कत का ना, यह सब दिक्कत है, दिक्कत है। अरे यार, तू उनका दुल्हन के समझाए दा, कह दे, जौन करे, करे, जब ये आलसी हुई, ये बात ना है ना, काहे के नाश करत यहाँ माँ मेहररुआ? अरे अब उहे होए भैया, भियान इतनी आलसी होइ जइहैं कि वो सब कहत हैं, "तोहार पतोहिया बड़ी आलसी है," सुने, "तोहार पतोहिया," वो हमका आइके बोली हैं, कहे, "जहाँ देखा इनका समझाए द्या।" हम कहे, "का समझाए दी, हमरे कुछ समझिन में ना आवत।" अच्छा, का हो, ई बतावा। हाँ। तोका का दिक्कत रही जौन इनसे कहे भैया के बुलावा? ये जौन पिचाल होता है, घरे के बात पहुँच जाती है, हुआं के मेहरारू से हमरे काम करवावत, हाँ, अपना करवावे ना करते। अरे उहे जौन हुआ रहा बेवड़वा, दारू बजवा, जौन। अम्मा का कहाँ, बाबू कहाँ, चला ठीक है, गाँव के मनई आए कहिए। उनसे हम का कहे? उहे जौन फोनवा कहत रहे, बता दीन है कि बताए हा, उहे बताए न यार। नहीं, केवल हमसे पूछन कहो, भैया जो छोटकी भौजी काम वाम करे लागी, अब तो मतलब खा पिए तो ढंग से, हम तो कहे यार, अबे मतलब आराम है, कोनो दिक्कत ना, अबे काम वो कहाँ करी? उहे सब बात पी के आए रहन यार, अपने ना, तो हम सोची अब पिचाल होए कि मतलब वो उनसे कहिए हो या हियाँ भेजे हैं। ये घर में पिचाल ना होए, हम सीधी एक बात किया, समझ गया कि नहीं? वही बिना मूड खराब भवा और कोनो बात ना है। ये सब रहन हमका खराब लग गवा। अरे यार, ना होए अब पिचाल कहत है ना। अरे बाबू, हम उनसे मजाक में, मतलब अपन दोस्त समझ के इसे केवल वैसे बात भय रही, ये नहीं कह रहे कि नहीं हमारे मेहरारू काम करती है। अब वो जो दुनिया भर की पिचाल पैदा कर रहे हैं, तो वो मार और जीने की चाहत न होती। यार, ये दिमाग खराब। तुम न होते। हाँ। ये रुको, एक दिन चला जाएंगे। निकल बाहर, निकल। हवा निकल गया है। का हो, ई बतावा, हम तोसी फोन में, तू हमका फोन करा, जो भैया 100 रुपया भेज दे बाबू दवाई। जय राम भैया। का करी जय राम, तो ओढ़ी बिछाई है? तो ई बतावा, कहा जो कि छोटकी भौजी आई कि हाँ, तो तोहार खूब सेवा होत हो, तो हम कहे नहीं, हमार मेहरारू अबे करती है, उनका कोनो दिक्कत ना, तकलीफ नहीं ना। तू यहाँ पिचाल करता गाँव में जो कि तोहार मेहरारू, हमार मेहरारू खटत क्या, उनका मेहरारू काम नहीं करती है। तू कब आया पहले हमका अरे हमारे सर गए गए यार, हम कब आए, कब जाते हो, चक्कर छोड़ा, तू कौन पिचाल करता है? मैं पिचाल नहीं करता मेरे भाई। तो का करता है तू? का करता है? तू जब हमसे कहा, हाँ। यही मुँह बात करे यार। तू हमसे कहा, हाँ, हाँ। कि हमार मेहरारू सब काम करते हैं और हमार भाई एको पैसा काम ना करते। दिमाग उमाग है कि उड़ गवा? हम कब कहे कि हमार मेहरारू काम करत? हम एका कहे कि भाई हमार मेहरारू काम करती है, अबे उनके हाँ जो नोटे। फिर से चौंके हैं। नो टेंशन यार, कोई बात नहीं है, रिलैक्स यार, कोई तोहरे चक्कर में पता है हम वो काम छोड़ के आई, लगन के सीजन चलती है, रोज एक ट्रक माल निकलता है, हैं? अकाज कह के आया ही, अहिया तू हमरे घर में पिचाल कह दे है। तू मेरा भाई है। भाई जन तेल लेते, जितनी जल्दी हो हमरे खियाँ जा। ए सुन, और एक चीज, वही अपने बाप के बेवकूफ बना, हियाँ हमरे घर में तोहार दाल ना गले, समझ गया? चाचा प्रताप को बोलो, आज इनको हम मारब। ओहू बात करे, बाटन देख लिया। अबे, अबे मारे रहा है। काय मारे रे? हैं? मेरे कहिए इनका समझावत है कि वहाँ इज्जत ही हम करते ही ना, यही में इज्जत मारे काहे का? जो मार के तू चला जा बस यहाँ से। चाचा हमका गिरा के मारे हैं। तो तू का करे बरे? मार तो का रोके है ना जजिन हुआ? तू अगर हमारा दोस्त न होता ना। अरे दोस्ती के तेल ले यार, तू हमारे भाई से होता दुश्मनी करता है, हमसे दोस्ती करता है। ए मुँह सुना, तोका काव कहे दुअर बाहर है, तोका कहे खेते जिन जाऊ, घाम बा है, पानी लगाए बा, अबे खाओ ना है ना, जा जिन ना है तो फिर दू चार लात ले लेबे। देखा, हम तोहार बहुत इज्जत करी थे भैया, एगो मान के चला। का बोला थे यार? एका ना करता, एका बता। हाँ, तोहार कुल घर की इज्जत करी थे। कुल घर करा था ना, अपन इज्जत नहीं करता ना। अभी बताओ, कब तू आया, पहले हमका बताओ। अरे! अरे, हम एहमू रही यार। कुछ लाया है? मेरे भाई, कुछ चीजें लाए हो कि नहीं, पहले बताओ। लाए है, जौन पिचलवा तू हियाँ कर रहा है, वह बैग में भर के हुआं से लेके आए हैं। पूरी एक काम करा, तू इज्जत से निकल ले अपने दुआरे। मिलब हम तोसी बाद में। तुम मेरे दोस्त हो, जिगरी यार हो यार, तुम मुझे अपने घर से भगे। हाँ, तो हमारे में रखा जिगरी यार है, तो जब होश में आ तब हमसे मिला, तू जा, चला जा। नहीं। जा, नहीं, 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 जा, जा, जा भैया। अबे हम थोड़ा सा बात कर लें आपसे। हाँ, कह ले, कैसे कर ले, कह ले। और कैसे रहे हैं शहर में? काम वाम ठीक ठाक चलता है? जा यार, दिमाग जिन खराब, गंधाता है यार तू। छेड़ी के मूत पी के आया है यहाँ। और चला जा। दोस्त है कि हमारे दुश्मन है भाई? जा, तो दुश्मन है नोई। जा, निकल ले अब। आया जिन लौट के दुआरे, नहीं अबकी मारब हाथ गोड़ भूसा कइ देब, इहो बताइ देत है। जी। हमका लागत फिर गवा पीक तब हियाँ खेतवा से। हाँ। एकदम यह बर्बाद हुई गई तो जब से। बर्बाद का बताए तो 5 बस्ता बाप इनके जबरदस्ती बेचवाई सा। नंबर ब्लॉक कर दे, आप कब फोन उठाया डिलीट कर देते हैं तुरंत। नहीं, कल कुछ होए तो इन फसैया, वो काम ना आया बुढ़ऊ। हाँ, हो गया, डिलीट कर दी नंबर। चला ठीक है। पहुँच जा घरे तक कब जाना। जा देखा लाइटिया आए होए के जान, आ गया? आज दिखाए, पता नहीं का भा है लाइट। ये चलता ही खेतवा में रहा भाई। हाँ, जा ठीक है, लगा ले, हाँ। जय मो घूमिएगा खेतवा में। जा, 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 घूमिए। दिमाग खराब है।